दखिनहा कहिन हमसे कि बड़की जिज्जी थोड़ी देर की त हमरे मोहरवा चली आयु, हमरे ननियरवा बियाह परा बाय, हम खूब नीक नीक साड़ी खरीद के लेके आए हई, तनिया देख लियो तो जौन खराब है बता दियो, ले जाके वापिस कर आओ। अब हमहू ललका कब्बे साग उनके मोहरे पहुँचे ही साड़ी देखे के ताईं, तो घर में घुसर के पता न कानी का खौर भौर करती हैं। बड़की जिज्जी दखिनाही बहुत चतुर बनिया बाय, ओका तू ऐसे ना जाना। जब साड़ी खरीदे जात नी भतार काटो, तो हमें तुम्हें एको आखर ना बताई कि बड़की जिज्जी सथवा चला चला बजारे साड़ी खरीदे चलत हई। अब साड़ी खरीद के ले आए हैं, हमें तुम्हें दिखावे ता बुलाए हैं, बड़की दिखावे वाली भया है। ललका बहिनी, तू एकरे ता काहे टेंशन लेतिया? जैसे में भतार काटो हमें तुम्हें साड़ी दिखावे ता बुलाए हैं, वैसे हमहू तो उनके साड़ी देखी लीन जाए। जवन खूब नीक नीक साड़ी रहे ललका बहिनी, ओका कहवे थु थु थु, ई तो बहुत गंधौरी, बहुत बेकार, बहुत घटिया साड़ी बा, एका ले जाए दखिना बहिनी वापिस कर आवा। और जौन बेकार साड़ी रहे, ओका कहा जी, अरे दादा रे, ई तो बहुत वीआईपी, बहुत अच्छी साड़ी बा, ई तो जैसे चमचम चमचम बसाता चमकती बा, एका तो रानी पहिनत ही, दखिना बहिनी एका वापिस न कियो, एका रख लिया। उनका माना जी कंफ्यूजन पगलवाए दीन जाए, ताकि वह कुल निकौकी साड़ी ले जाए वापिस कर आवे, और जितनी गंधौरी गंधौरी साड़ी बाय, ओका कुल भर के ननिउरे लेके जाए। अब वह कीने जाए बड़की जिज्जी, तब ये दखिना सुगत रही है, इसे तो दखिना ढेर चतुर बने लागी है। बड़की जिज्जी, अरे हो देखा दखिनही आई के। अरे बड़की जिज्जी, का दखिना बहिनी, हम यहीं तक बैठी हा बड़की जिज्जी। बैठी ना है तो का चली गए दखिना बहिनी? बैठी रहा, बैठी रहा बड़की जिज्जी, हम तुरंत साड़ी लेके आवत हई। ललका बहिनी, दखिनही साड़ी लेके आवत बा। आवे दिया बड़की जिज्जी, हम एकदम तैयार हई। लिया देखा बड़की जिज्जी, यह सड़िया है। ललका बहिनी, तनी तू देखा तो कैसे बा ई सड़िया, हमरे तो कुछ कम समझ में आवत बाय। का हम देखी बड़की जिज्जी, उ तो दूरिये से देखात बा। एकदम तेरी काट कबाड़ लत्ता वाली साड़ी आय। एकर तो जमाना लदि गया, एका तो पहना थोड़ा हो। दखिना बहिनी हमरे पता न कानी कहाँ से कर ले आई। ललका बहिनी, इतनी मॉडर्न रंग बिरंगी कलरफुल साड़ी बाय और तू कहती एकदम कबाड़ लत्ता वाली साड़ी आय। कैसे तू देखत या ललका बहिनी? तनी लगे आके देखा तो। लावा लगहू से देख लेती दखिना बहिनी, जो तुम्हें दूरिये से बताए विश्वास नाय ना तो। दखिना बहिनी, हमें लगहू से वही देखाती बाय, जौन दूरिये से देखाती रही। ई एकदम थर्ड क्वालिटी लत्ता वाली साड़ी आय, एमान कौनो दम ढकार नाय ना। एका आँख मूंद के ले जाओ, दुकानी पे वापिस कर आवा जहाँ से लाए रहे हो, एम तोहार भलाई बाय। बड़की जिज्जी, तू का कहती हा? अब हम का कहबे दखिना बहिनी, ललका जौन कहतिया तौन सही है बाय। हमें उनसे ज्यादा साड़ी पहचाने के एक्सपीरियंस थोड़ो बाय, वह तो पुरान साड़ी खरीदवैया हुए। सथवा तो भगवती काटा बताए रहा बड़की जिज्जी कि एकदम नए लुक के शुद्ध कॉटन कलरफुल वाली साड़ी आय, हमें नई नई आए बाय। ले जा दखिना, पहनबू तो जनबू। और यहाँ आप सबका देखावत है बड़की जिज्जी, तो आप सब बतावत यहाँ एकदम गंधौरी कबाड़ लत्ता वाली साड़ी आय। एके मतलब भगवती काटा सथवा ठग ली। आ ठग लिया बे किस दखिना बहिनी? भगवती काटा कौन सेठ राव के नाम बतावत हो? ओकर दुकान कहाँ बा, एड्रेस बतावत हो? अब चली हमू ललका का हजामत बिगाड़ दी। धीरज रखा बड़की जिज्जी, धीरज रखा। सड़िया वापिस करे चलब तो आप सबका लेके चलब, बिना आप सबका ले सड़िया वापिस करे न जाब। तो वही लगते समझाए जौन समझावे को होए। तब तक जाई हम अकई सड़िया ले आई, वो देख लिया कैसे बाय। भगवती कटऊ सेठऊ वो बारे में भाई भाई बताए हैं, ओके 4000 रुपया दाम ले हैं। 4000 रुपया दखिना बहिनी? हाँ बड़की जिज्जी, 4000 रुपया के साड़ी देबा भगवती काटा सेठवा। जल्दी जा लेके आओ दखिना बहिनी, देखी तो कैसे साड़ी बाय। भगवती काटू सेठऊ एक साड़ी 4000 रुपया ले आए। बतावा ले लेने, जैसे लागत हो साड़ी ना सोना चांदी भा बाय। जात है बड़की जिज्जी। दखिना बहिनी, साड़ी जल्दी लेके आयु। काहे एक साड़ी 4000 रुपया दाम सुन के हमरे चक्कर आवत बाय। ललका बहिनी, हम तुरंत लेके आवत हई। ललकी। का हुआ बड़की जिज्जी? मौका मिल गा बाय, कहूँ तो सड़िया लेके निकर चली। निकर चला, निकर चला बड़की जिज्जी, ढेर पूछा पछावा ना, बहुत बढ़िया मौका मिल गा बाय। चार साड़ी बा, दुइ ठी तोहार, दुइ ठी हमार होइ जाए। बहुत समय से हाथ लाग बा ललका बहिनी, हमरे सहेली के एक ठी नेवता बा 31 मइयवा का, हम साड़ी चोरावे बारे में सोचिन रहेन है, और भगवान के माया देखा बिना चोराएन मिल गई, केउ लेके भगइन का बाय। हाँ तो जल्दी भागा बड़की जिज्जी, देर दार न करा, नहीं ललकी आ जाए। दखिनहा भतार काटो कैसे आइ जइहैं, हमसे तेज थोड़ो हैं। बड़की जिज्जी, अरे हो देखा, ललका बड़की जिज्जी हमार चारों सड़िया लेके कहाँ गायब होइ गई? बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, ललका बहिनी, अरे ललका बहिनी, दोनों जनी बोलती नाय हैं, कहाँ गायब होइ गई? कहूँ दोनों जनी हमार सड़िया चोरा के लेके भाग तो नाय गई? देखी बहिनी तो, नहीं तो हमार